निकल हमरे घरे में से, निकल। ले, आज के बाद देखाए जिन, तोरे लिए हमार दरवाजा हमेशा हमेशा के लिए बंद होइ गया बा। हे गोलू पापा, अइसन जिन करा, हम तोहरे गोड़े गिरत हई। का भैया, तोहार से छुड़ौआ होइ गया? ई के हौ रे? गोलू पापा, ई सब्जी वाला है ने, सब्जी दे दे, हमें फ्री में प्रपोज करत रहने रोज। लेकिन गोलू पापा, रहब तोहरे सथवा। का भैया, तोहार से अलगौजी होइ गई का? ई के हौ रे? गोलू पापा, ई चूड़िहारा हन, रोज हमें फ्री में चूड़ी पहिरा पहिरा प्रपोज करत रहना। लेकिन गोलू पापा, रहब तोहरे सथवा। का भैया, तू दुनो जने पति पत्नी अलगे हो गया का? अरे साले। ई के हौ रे? गोलू पापा, ई फेरी वाला हन, हमें फ्री में साड़ी दे दे प्रपोज करत रहना है। लेकिन गोलू पापा, हम रहब तोहरे सथवा। का भैया, तोहार सब तलाक सलाक होइ गया का? हाँ भैया, होइ गया। ई के हौ रे? गोलू पापा, इन चार भट्ठा के मालिक हन, जाना। जब तू हमें पैसे ऐसे ना देत रहा, इन दू दू चार चार हजार रुपया दे के हमें प्रपोज करत रहना। हम इन्हीं के साथे जात हई। वाह दीदी, वाह दीदी। गोलुआ के मम्मी, गलती होइ गई हमसे, हमें माफ कर दे। चल घरे में चल। तेरी बहन का।